हेलो दोस्तों, क्या हाल चाल है? तो आज वीडियो हमारा शूट होने जा रहा है। मौसम भी बहुत अच्छा है, आप लोग देख लीजिए, हल्का हल्का बादल छाया हुआ है और अच्छा, मतलब हवा भी चल रहा है। और कलाकार हमारे एकदम रेडी हैं वीडियो बनाने के लिए। कुछ कलाकार लोग बोलो। रमेश भाई का दिखाओ। नहीं तो आपो लोग बोलो ना। बस वीडियो बन जाई, बारिश होए वाला है। वीडियो देखो, शेयर करो। ये कहते हैं जब तुम बारिश बन जाना तो मैं बादल बन के आऊंगा। मुँह देख सकते हैं एक एक लोग का, ऐसा लगता है जैसे कि वो सरकारी नल ठीक करावा हुए। तो लोकेशन आप लोग देख सकते हैं चारों तरफ का, बहुत अच्छा नज़ारा है। और रमेश भाई इधर देखिए, रमेश भाई मोछ आज रखा लिए हैं रमेश भाई, और बहुत डाकू की तरह लग रहे हैं एकदम। मजेदार सीन है। और देख लीजिए नज़ारा कितना अच्छा है, तो चारों तरफ बाइक ही बाइक खड़ा हुआ है। और कैमरामैन ये है हमारा, आज कैमरामैन चेंज हो गया है। आज कैमरा बहुत धांसू चलाता है भाई लोग, इतना मज़ेदार कैमरा चलाता है कि पूछो मत। नहीं पूछ रहे हो तो बता देते हैं, हर एंगल से वीडियो बना लेता है और बहुत मज़ेदार वीडियो बनाता है। और वीडियो में बहुत मज़ा आने वाला है, तो आप लोग वीडियो में बने रहिएगा। देख सकते हैं लोकेशन, यहाँ पर हमारा वीडियो शूट होगा आज। और इधर का भी सीन रहेगा वीडियो में, जो पेड़ दिख रहा है उस पेड़ का भी सीन रहेगा। आप लोग वीडियो को देखते हैं यार, तो चैनल को सब्सक्राइब नहीं करते हैं, कर लिया करो। इस पे नया नया अपडेट मिलता रहेगा, गांव का लोकेशन देखने को मिलेगा और हर एक चीज़ देखने को मिल जाएगा। ये पल्सर गाड़ी पे कुछ एक्टर लोग बैठे हैं, ये पल्सर इसका नहीं है, किसी दूसरे का है, लेकिन बैठा है, सिर्फ बार सेट कर रहा है। तो भाई, आपने बार कहाँ पर कटवाया था? जर्मनी में। जर्मनी में? जानता हो? कब वो जर्मनी गए हो है? वहाँ का पता? हाँ? वो का पता जर्मनी का? दतवई देख के लागत है कि यहीं कौन कटाया है। मोबाइल सऊदी अरब का है। सऊदी अरब का मोबाइल दिखा रहा है आजाद सिंह। 65,000 का है। हम मोबाइल बेचे तो खरीद लियो। भाई, इनका मोबाइल अगर केहू खरीदा चाहो तो खरीद सकत हो, बेचत हैं, 3500 रुपया मांगत हैं। यहाँ पे देखिए, ये कौन मॉडल है? न्यू स्प्लेंडर भी बिक रही है। इधर कैमरा मैन। बाप रे बाप। एक कैमरा मैन, ये न्यू स्प्लेंडर भी बिक रही है, एकदम नई है। 80,000। रमेश भाई का है। ये चच्चा। चच्चा, आप भी वीडियो में आ जाएंगे, नहीं तो थोड़ा साइड में हो जाइए। रमेश भाई, कुछ कैमरा में कुछ कहा चाहत हो? ये चच्चा, छोड़ रे मुहा। अब बोलो ना महान। का बोले? इरशाद भाई, वीडियो में आ जाएंगे आप। वो तो बता ही दे। तो यहाँ पर रमेश भाई कुछ कहना चाहते हैं, बोल दीजिए। का बोलेगा? चैनल को सब्सक्राइब करें। भाई ना करें। आप दिमाग खराब है, बर्बाद करबे लफिया आना में। भैया, ये सब मजाक करत हैं, मजाक करे का टाइम है, क्योंकि वीडियो शूट होए वाला है ना। ये मोछ रखाइ लीसी आज, इनके मोछ के ऊपर वीडियो बनी। मोछ ना, जैसे बकरी के पूँछ इनके दिखाते हैं। मोछ रखाए सबके बस के बात है रे। हाँ, नहीं तो हमरे बस के बात तो ना है। आज राजू भाई हदे मंगनी गाड़ी लाए हैं। तो आज हम मंगनी गाड़ी मांग के लाने भैया, केहू दूसरे के हुए, कहना जाए थे वीडियो बनावे दे दियो, तो कहने भैया लेके जात हो, लेकिन तेल डलवाए दो, हम कहने ठीक है, तेल डलवाए दे दो बाबू। तो चलिए वीडियो को खत्म करते हैं, फिर मिलेंगे नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद। ए सब लोग ऐसी ताको। ताकन। ए रमेश ताको ऐसी। ए आजाद ताको ऐसी। हाथ सब ऊपर उठाओ। हेलो।